कोरोना वाली वैक्सीनिया लगवाए रहे सब जने? हाँ भैया। अच्छा, कौन वाली लगवाए रहे, कोवैक्सीन की कोविशील्ड वाली? कोवैक्सीन हम तो लगवाए रहे। तू काका? वो कोविशील्ड वाली। अरे हाँ, उहे लगाए रहे। उहे लगवाए रहे? तो तू अरे, हम बम्बई में रहेन तब लगवाए। अच्छा। तू कौन लगवाए है? हम कोविशील्ड वाली, हम तो दिल्ली में लगवाए रहे। लेकिन सुनत है जे कोविशील्ड लगवाए ओकरे हार्ट अटैक आवत है। हाँ यार, सुनत तो हमहू यही, एको दिन झटका वटका आवक ना है। ना, हमरे तो ना आवत। तू कोविशील्ड लगवा। यार देख। का होइगा इनके, इनके का होइगा? का होए? एक मिनट रुका, देखा जाए। इनके सांस दे, सांस दे इनके। बाटे, बाटे, गए, उड़ गए, उड़ गए भैया। का भा हो? कैसे गिर गए यार? अरे भैया, फ्रिज के पानी पी के आवा रहेन है। हाँ। और चीनिया हो ना मिलाएन है, खाए के ऐसे आवत रहेन, सोचेन लावा मिला ली पेटवा। भाग सारे नहीं के जाओ ना हमरे। अरे यार, रुका यार। अरे यार, हमार ऐसन जान ना है ना, बहुत बड़ा जान है। हाँ, कितना बड़ा? ये छोट मोट से हार्ट अटैक ना आए हमरे। हाँ, वो तो वहाँ गाँव के मनई झेल जाते हैं। जब से सुना है दिमाग खराब होइ गया है, न खात बनता है, न पियत बनता है। ये सोचत है कि अबे न तो बियाह भा है, एक तो वही मोदी कहे जब तक लगवा न लेबा तब तक राशन देबे न करब। हाँ, यो असल सुना। पहिला डोज लगाए हिया, दूसरा डोज लगावत है हिया, तो उ हिया हुआ मिक्स होइ जाता है, उ आए के यही सही मिलत ना है। पावता है। हार्डवे मिलत है आए के उ। हाँ, सही ई सब हौफट देखे ना, एक ठी चला रहा कोरोना वाला हौफट, लॉकडाउन खूब लाग रहा, ई सब लूटे के धंधा आटे। लेकिन बतिया सही कहा था, कोरोना आवा रहा है, देहरी अपने इलाका में ना आवा रहा, उत्तर प्रदेश में। हाँ। बॉर्डर पर रुक गया। बॉर्डर पर रुक गया रहा है। चला भैया, ठीक है, सब जने सुरक्षित रहा भैया, लेकिन तब लगवा दे हैं, हार्ट अटैक सुनत है, टीवी पर रोज देखत है कि हियाँ केतना जने मरे, एतना जने हुआँ मरे, लेकिन अपने यूपी में ऐसा कौनो सीन ना है भा। ई सब अफवाह है, देखा है, पे सब पे ध्यान न दे। ई सोशल मीडिया पे अफवाह है कि जौन है अपन व्यूज बढ़ावे के ताईं, सब्सक्राइब बढ़ावे के ताईं, पे सब पे ध्यान न दे, खा पिया टन रहा, कुछ ना अरे होए। यार, हम अपने मेहरारू हुआँ सढ़ुआइन अखियाँ करे, हमरे छच्छा सढ़ुआइन यहाँ उनके अखियाँ यार देखे न को मरबे ना भाई। केहू न मरी है, बस। और का, मरे अगर कोरोना और हार्ट अटैक के शिकायत होए तो एक सढ़ुआइन घरे रखे रह, टप से देख ले ना, बस। तुरंत जौन हार्ट अटैक वार्ट अटैक गायब है ये। हाँ, सही कहा था यार। सढ़ुआइन। सढ़ुआइन, कोरोना की दवाई सढ़ुआइन। हाँ, सही कहा था। बस। अब सब अपने अपने सढ़ुआइन के लगे चला। हाँ, अपन अपन सढ़ुआइन लाग धई ले एक एक ठी घरे यार। हाँ, रात दिन देखा करा, कबो हार्ट अटैक होबे न करे। वैक्सीन लगवावे के जरूरत ना है ना। हमरे सढ़ुआइन ना है ना भैया, हमरे होई जाए जनात है कि हार्ट अटैक होई जाए, तोरे है ना? शरीरिया बनाए यहाँ देखत हा, बॉडी, चेहरा ओहरा एकदम खिला है। लेकिन एक चीज जानता है? हाँ। इनके सढ़ुआइन आई तो समझे में आवा, तोहरे सढ़ुआइन आई तो समझे में आवा, हमरे तो हइये ना है। अरे तो बियाह कइ लेना, सढ़ुआइन होई जाए, कितनी देर लागे घरे जाके पता लागे। अब देखा, ऐसा सिस्टम I गया है, घरे जाके कहि दा, यही बियाह कराए ला, कहि दा बीमारी से बचे का है, सढ़ुआइन होए के चाही, अगर सढ़ुआइन न रहे तो मर जावे। ये चलते तुरंत अब सब जने बैठा गाड़ी, चला घरे बात करियो, तुरंत हमार बियाह चला बैठा। हाँ। चला बैठा। हाँ। अब से स्टार्ट करा गाड़ी, चला जाए फिर। चला, हाँ। बैठा। लेकिन यार, इनहू झुराई जाता है, इनहू सदिया करावा। इनके तो है यार, बियाह। हाँ, हाँ, आपकी ठंडिया में। हाँ, नवंबर में। चला, चल के बैठा, बैठा, चला, चला। चल। सात जने पहले तय हो। बात यहाँ हार्ट अटैक के है। हाँ, हार्ट अटैक ना हो यार, बीमारी जौन है। ना बैठा। बीमारी दूर हुई है। चला, चला, चला। अरे, बतवा दबा ना।